कहत हई मोटका, पीछे में खड़ी रहबू, देखे ओखे नाहीं पैबू, लौट चलो वहीं। अब और का देखबो हैजा कटऊ, अतना अगवा ले आना, कब माता जी के मुड़वा चढ़ाई दी तुम्हें। अरे दीदी चुप रहो, यहू न लड़ो, माता जी के देखे आए हो, देख लियो। नहीं ललका, ये अपना कहूँ जावा नहीं चाहते और अगर केहू जावे चाहे तो ओका रोके लगिहैं, कहूँ जाए न दीहैं। देखियो, अब तो स्टेजवा पे से भगाई जात हो, जौन स्टेजवा पे चढ़ के आए हुए ना, अब जौन में भगइहैं, मुँह बनाए के रह जाबू। ठीक बा, हमें भगइहैं, तू खड़ा देखियो और कुछ बोलो ना, आप शांति से चुप्पे खड़ा रहो और सुनो जौन कहत हैं। अरे सुखे भैया, तुहू चुप रहते हो, हर जगह ही लड़ब नाहीं ठीक लागत। ठीक बा, अब हम कुछ बोलबे नहीं करब, हम खड़ा रहबे और खाली सुनबे तोहे सबके, देखी काव कइले थे तोहरे सब। हाँ ठीक, चुप रहो, हिम भलाई बा तोहार। हे जीजी, देखते हो कितना बढ़िया पंडलवा सजाए बाटे इनके सब। हाँ बहिनी, सजा तो बहुत बढ़िया बा, ऊपर जौन झुमरिया लाग बा, देखो कितना नीक लागत है। हाँ जीजी, सही कहत हो, और देखो भिड़िया कितना उमड़ी बा आज। जिनका लागत बा आज कोनो गाना बजाना होए बा ना, यही नाते इतना भीड़ लाग बा। हाँ, यही नाते तो हम घर से कहत रहे ना आवे का। अब बस शुरू हुए वाला है गाना बजनवा। वह देख जौन छोटका आदमी खड़ा बा ना, वह गाई। हमें तो बड़ा नीक लागत बा दीदी, हमें लागत है ये सब बहरे से कलाकार बुलाए बाटे। हाँ, जिनका अब लागत बा कि शुरू हुए वाला है। आप सभी का इस दुर्गा पूजा पंडाल में हार्दिक स्वागत व अभिनंदन है। मैं कल्लू कलाकार कानपुर वाला आप सभी के सामने एक गीत प्रस्तुत करना चाहूँगा। अगर उस गीत में कोई भी त्रुटि होगी तो कृपया क्षमा करिएगा। लागत बा कोनो बड़ा गायक हुआ। चलो बहिनी, अब तो सुन के तब्बे चला जाई। अरे सुखे, तुहू बैठ जाओ कहूँ। हाँ हाँ, रुको, बैठ जाइत बा। तो एक बार आप सभी बोलेंगे, जय माता दी। जय माता दी। हाथ में त्रिशूल गलवा, हाथ में त्रिशूल गलवा, सोनवा के हार, रूपवा मनवा मोहेला, हर रूपवा मनवा मोहेला। बाड़ी शेर पे सवार, रूपवा मनवा मोहेला, बाड़ी शेर पे सवार, रूपवा मनवा मोहेला। एक हाथ चक दूजे सोहे तलवारिया, एक हाथ चक्र दूजे सोहे तलवारिया। भगतन के गूंजत बाड़े भारी जय करिया, भगतन के गूंजत बाड़े भारी जय करिया। सोना के मुकुटवा सोहे, सोना के मुकुटवा सोहे, माई के कपार, रूपवा मनवा मोहत बा। बाड़ी शेर पे सवार, रूपवा मनवा मोहत बा। बाड़ी शेर पे सवार, रूपवा मनवा मोहत बा। तो बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का सहयोग देने के लिए। और कोई भी भक्तगण अगर एक दो लाइन कुछ गाना चाहता हो तो जरूर बताएं। हे ललका, हमार गावे के मना रहा, जातू कह देतू। जिज्जी, हमरे शर्म लागत, हम कौन में जाई हुआँ तक। रुको, सुखे के बुलाई तो उन्हें से कह दी कि कह दिए। हे सुखे, हे सुखे। अभी का मोटकी बोलावत बाय? हाँ हाँ, बताओ, आइत है। का भे मोटका, का करे बुलायू है? जाते वही से कह देते कि गनवा हम गइबे हई। तब तू ही कह दे होतू, हम्मे का करे बुलायल हू? अब जात हो कि नहीं? जाइत बा, जाइत बा। हे भैया, हमरे मोटका एक ठो गाना गइबे ही, गवाए दियो। हाँ हाँ, जरूर, क्यों नहीं, बुलाइए, बुलाइए। आओ मोटका, आओ। आइत बा, आइत बा। लो भैया, मैं क्या दियो गाई। ललकी चुनरिया ओढ़ाई दा, नजरा जइहे माई, नजरा जइहे माई, नजरा जइहे माई। नरिया लेवंगिया चढ़ाई दा, नजरा जइहे माई। आओ ललका, एक ठो गाना तुहू गाए दो, दो लाइन। अब कहा थी जिज्जी, तब आई एक बार को। ले ललका, मैं क्या गाए देखो तुहू। माई मोरे अंगने में आई, निहुरी के मैं पैया लागूं। काऊ दिया की मैया मगन भई, काऊ दिया की मुस्कानी, निहुरी के मैं पैया लागूं। बेदिया दिया की मैया मगन भई, कलसा दिया की मुस्कानी, निहुरी के मैं पैया लागूं। मैया मोरी अंगने में आई, निहुरी के मैं पैया लागूं। बड़की जिज्जी गाई और ललको गाई, तब हमरो गाए क मन कहा, फिर को जिज्जी से कही तो हमहू बुलावे। ए बड़की जिज्जी, हमहू गइबे। आओ झिनका आओ, तुहू गाय लियो। ओके सिंगों पे सवार मैया ओढ़े चुंदरी, विंध्याचल में जाके देखो बड़े जोर का मेला। मंदिर अंदर घुस कर देखो चढ़े नारियल गोला। इनका रूप है सलोना, मैया ओढ़े चुंदरी। ओके सिंगों पे सवार मैया ओढ़े चुनरी। वाह झिनका, तू तो बड़ा नीक गाना गायो। अच्छा जिज्जी, तू का नीक लाग? हाँ, हमें तो बहुत नीक लाग। और भैया बाबू लोग, अगर आप लोग का भी नीक लाग होए तो वीडियो का लाइक कर दियो और चैनल का सब्सक्राइब कर लियो और कमेंट करके बताओ कि वीडियो कैस है। और हाँ, वीडियो शेयर कर दियो अपने नात रिश्तेदार, घर परिवार सबका दिखायो। तो सभी लोग एक बार बोलिए, जय माता दी।